यार, उतने में हमार मेहररुआ खाना लइके आइस ई कमरा में। तब? आए तो जौन आटे खात रहे तो इतने में पूछ भए। कहिस कि जौन अगर हमका जैसे कुछ होइ जाता या हम निपुर गए बाई चांस, तो तू का करबे? हम कहे, "हमहू पीछे पीछे निपुर जाब, का हम जियब अकेले?" कहिस, "इतना मया था हमका।" हम कहे, "मया तो या इतना है तोका, जौन इतना उधरवा गाँव ले लिया, का हम अकेल भरब?" एक तो पैसा ना बना, मैं मूड खराब होत है, जान ला। इनसे कह तनिक पैसा भेज दे, मगर भेज ना पाएन। चल कतौ अंते से मंगाई, अपने अम्मिन से मंगाउब। बेइज्जती हो तो पता लागे इनके। हाँ अम्मा, कहाँ फोनो रख देथू, ना मिलत। नाई उठाऊ ना, इतनी देरी होइ गई फोन करे, पूरा बेल घंटी गए है। नाई अम्मी, उन्हें प्रेम का कह देना, थोड़ा थोड़ा पैसा भेज दे तो। नाई, काम बाटे। हाँ, मेला देखे जाए के रहा ना। नाई, मेला देखे जाबे। नाई, वो लिया के जाते कौन बतिये रहत, तब तो पैसो ना मिल जात। हाँ, पता नहीं काहे ना जइहें। असल में बताए ना, उनका मैच छूट जाए ना, यही बिना ना जइहें वे। नाई अम्मा, तू हमका ज्यादा ना बोला करा, बता देते, तू उन्हें की तरफदारी करत हू। मनई कहते महतारी बिटिया की तरफदारी करत है तो दमादे के करत हू तू। हाँ, नाही। काव कहत बाटू? पैसो, पेड़वा, ई का दिन कैसे हिलेला? आय बहिनी, अम्मा चल हम तोसे तनी देर में बतलात ही, आय। नाही, आय बाटिन गौना कहीं नक जनी। कहत ही बहिनी? हाँ। तोरे पेड़ो से दुइ ठे नींबू तोड़े यही। जब तोड़ लू तब बताओ, दुइ ठे नींबू तोड़े यही। बतलात रहू, हमके तोड़ ले, फिर पूछ लेत ही ना। तोका पता बा का कोनो काम से रखे रहे हम? खाए बिना रखाए होबू, और केथा बिना? खाए बिना ना रखे ही। तो? हमरे घर में जौन दुइ ठे चुड़ैलिया बाटिन। तोहरे घर में चुड़ैलिया हैं? हाँ। हम तो कभो ना सुने रहे आज तक के। तोका पता ना बा? हाँ। ओने जौन हमरे बूढ़ा बाटिन और नंदियो, कोनो चुड़ैल से कम ना बाटिन वो दू जने। तोहार नंद बूढ़ा ऐसन ही ओनहु सब? तो का जाना तो तोरे वाली ज्यादा नीक बाटिन का? हम तो जानत रहे हमरे बूढ़ी बा हरामी बा। का करत उनके आँखी में गारा टुका नेम्बुआ तू? ओ गार के ओकर चाटत हिन काट के। चला तोड़ लेही बहिनी, बताऊ जिना, ना गरियइहें फिर। अब हमका गरियइहें तो का ना गरियइहें तो? तो बतउबे जिन करू, गिने थोड़ी होइहें। अरे वो बूढ़ा का चोन्हियारी जाना तू? चोन्हियारी जानी थे। जैसे चोन्हियारी के नजर ना, हाँ, वैसे हमरे बूढ़ा के नजर। सही? हाँ, मजाल ना बा, एक तिरिन हम उठाए के हियाँ से हुआँ रख दी। तोहरे बूढ़ा त हमरो बूढ़ा लगबे कारी यहाँ फिर बहिनी। बाटिन तब, मगर का करी, अब घर चलावे के बा तो सहाय सुने के पड़बे करे। अच्छा ई बतावा। हाँ। केस मेला वाला के बात करत रहू, जातिया का तो देखे का? काहे का? हमहू के लियाए चला तनी के। पैसे से रखे बाटो फिर? दे दे 100-150 रुपया उधार, फिर तोका हम दे देब जब भेजिहें तो। कौन का होती है बाटे? अरे काना दादा ऊक देता तोरे बड़ी नीकी बोलिया पे। आ बहिनी, माँ बोलिया का भय बाटे, इतना नीक तो बोलत ही। तो बहुत नीक बोलत बाटू, चली तोका हम पैसा दे तो लिया जाई मेलो देखावे तोका हम। हाँ तो सथवत देबे, हम चलबे मेलवा के ले उस तरह जा तू। अच्छा सारी तुम बात सुन लू, हैं? सारी बात ना सुने है, उहे सुने मेला वाला जवैया हमके तनिक नेम्बुआ ये तोड़ लेई। आज तो तोड़ लू, मगर आज के बाद तोड़ू जिन। अब मेलवा देखे बिना हमरे पास खुदे ना बाटे, हम खुदे अपने महतारी से मंगावत ही, तो तोका कहाँ से दे दी हम? चला, जब मंगाऊ तो इनसे 150 रुपया हमका दे दू, ढेर ना लेबे, फिर तोका दे देबे हम बाद में। 500 मंगौती नहीं हम, और 150 तू ले लेबू, का बचबे करे हमरे लगे? अच्छा, 100 रुपया दे दू। अहा ना, तोका हम 2-3 दिन के अंदर दे देबे, आए? निगर घट बाटू ना। हाँ, दे दू, अब जही जोन समझा तू। चला ठीक बा, दे देब। हाँ, चला ठीक है, धरो जाई मऊ, फिर आई जल्दी से, आए? झोला ओला ले आई तो आई फिर। आए बहिनी, झोला में का लउबू? अब पैसो देबू त कुछ खरीदब तो सामानो बहिनी, हाथ में थोड़ी लेके अउबे। अच्छा, जा फिर। मगर सुना। का बा? उ खड़ंजा खड़ंजा आऊ। काहे का? एक दुआरे जिन जाऊ। काहे बिना? जोन घसिया छोले गए रहे ना, हाँ। आई गिरू हमरे लगा। हाँ। तो हमरे बूढ़ा से का दिन के आज बता दी। और लागिन हमरे बूढ़ा इतना हजलो पड़ है। सही? और संझा के हमका खानो ना दीन ही। चला ठीक है बहिनी, ना उबे, हम ना जानत रहे तोहार बुढ़िया इस तरह बा। हाँ, का करी बच्ची, तोरी के नाम उ सोची त अलग होई जाई, मगर हमरे आदमीवा जोन बा, उ हमार तनिको सुनबे ना करत। अब का हो, तोहार बुढ़िया इस तरह बाटे, और तू तो काव कहत रहू हो कि आवा कर, हम तोहका दई देवा करब जौन तोहरे ना रहे। अरे चुप्पे से दे दीते ना एक आध दिन, हारे गाड़े काम करे के चाहिए, एक पड़ोसन दूसरे पड़ोसन के काम आवे के चाहिए ना। हाँ सही आटे, चलो ठीक है, फिर आऊ, वैसे आऊ, रास्ता में मिलत ही है। चलो ठीक है। बहनी बहनी कह के ना बहुत दाल गलावत हिन। 500 रुपया हम मंगाई, चली 150 इनका दे दी, और का बचबे करे हमरे लगे। गए बाटिन भले, जाम लोग की जावे न कर, हम पिछोर पिछोर चली जाब। मेले कर ले देखी आओ, जैसे लागत में मेला में हेराइन जाब। जाब करेले लियाई जाब इनका हम। का भा हो, कैसे एकदम उदास बैठा है? का बताई यार, हमरे घरे वाले कामे वैसे रहत, इस तो हमरे अम्मा जौन बाटी और जीव बिया ले हैं। का बा तोरे अम्मा का? अम्मा कुछ ना बा यार। तब? अम्मा और मेहररुआ मिलके हमारे ना दिमाग को एकदम खाए ले हैं यहाँ। कभी तब तोहार दिमाग खाए ले हैं तो कैसे ते बोलत? अरे यार, तू आई गया जो ना मजा ले, हमारा मजा ना लेवा करा। अरे चला जात ही। कल जानता है बैठा रहे गए घरे में। हाँ। यार उतने में हमार मेहररुआ खाना लेके आई इसी कमरा में। तब? आए तो जौन आटे खात रहे तो इतने में पूछ भए, कहिस कि जौन अगर हमका जैसे कुछ हो जाता या हम निपुर गए बाई चांस तो तू का करबे? हम कहे हम पीछे पीछे निपुर जाब, का हम जियब अकेले? कहिस इतना मया था हमका। हम कहा मया आए तो आए, इतना है तो का जौन इतना उधारवा गाँव ले लिया, का हम अकेल भरब? अबे इतना उधार तो हम मेहरारू कब से ले ला? अरे यार मजे के उधार ले आए, 30,000 ले आए भोलाई से। हाँ। और 20,000 ले आए उनके माई से, जौन छोटाई है। अच्छा। हाँ, ऊपर से आज हमरे दीदी फोन कर दी अम्मा के लगे, कहीं अम्मा हम मेला देखे जाब जौन आटे, पैसा भेज दे जौन। हाँ। अब अम्मा हमरे जियरा पर यहाँ कि हमरे बिटिया के जौन पैसा भेजा, अब यार कहाँ से लाई जौन आटे। अब जानता पैसा कमी पड़ी रही यार, जौन आटे जौन उनके मक्खू भैंसिया हैरान रही। हाँ, हाँ। हमाइन बेच रहे यार, का करी अब? अबे? और का, पैसा कमी हो गया है यार। अरे यार, तो यार, इस तरह चोरी करबे तो का बताओ वो उसी मक्खू से। अरे यार, बताया ना, ये तो पता ना भाई, मुँह में कैसे निकल गया। गुस्सा में कुछ भी हो जाता, देखा था, सब सही सही बतावे लागे यार तुमका। अच्छा। हाँ। तो का करी, हम बतावे लागा है तो, लेकिन हम एका मक्खू से जरूर बताओ। अरे यार, भैया ना बताए यार, गलती मानता है यार। कौन गलती यार, ओके भैंस बेच गया, बताता गलती मानता है, हेरत रहने। अरे यार, अब जानता पैसे ना रहत तो मनई दिमाग काम ना करत। हाँ, तो दिमाग ना काम करत तो आराम से बैठा रहा ही, और का करबे? बैठत रहबे भाई, पता ना कहाँ से आ गया, अब एक टेंशन और बन जाए हमारी। कौन टेंशन बन जाए बे? अरे यार, मक्खुए वाली, अब ओकरे अब बताया जिन यार, अबे रखे ही 100-50 इंच ले लिया यार। 100-50 ना है भाई। तब? देखा भाई, 400-500 दे दो, फिर मानब ना तो ना। 400-500 ना, 70 रुपये बची है, ले लिया। चला, जौने भी हो, ठीक है। हाँ। ठीक है, ना बताओ, बस ये इतना बता दे, मक्खू तो आप भैंस जौन आटा है, हाँ। बेच ले आओ इतने। अरे यार, नहीं, इस तरह ना करा यार, पैसा ले ले, अब ऐसे करबे जौन आटा है। चली जना, दई दइहें 150 रुपया, मेला देख लेबे हम। हमका कहे रही वही खड़िंजवा पे मिलू, हमका कतो देखातिन नाई ना अबे। पता ना हमका छकाइत ना आए, का जनी आवे कि ना आए अबहीं। लख ले तनी देरी। इतनी देरी हमका बैठे होइ गयो, अबे अउबे ना आए भई ये। सोचे 150 रुपया दई दइहें, लाए लेब मेला से, आज कुछ खाए पी लेबे उहे। घरा चली जाई कि रहई देई, लेकिन घरा जाई तो उनके बुढ़िया हमहिन का न गरियावे लागे। जात ही लौट जा, बाद में मिलिहें त पूछब काहे के ना आई। भौजी? का बाटे भैया? हियाँ का करती है? कुछु ना, जानता तोहरे माई अलगवाए दे, यहाँ जात रहे तनिक दाल ओल खरीदे। पैसे वैसे लेनी है? पैसा वैसा ना है, ना अब जाते केहू से उधार उधार लेके लेब, ना दुकानिये पे उधार लउबे, का करी? एक काम कर, रहा दे, चला हम चोरा के दे देते घर से दाल उल सब कुछ। अम्मा से बताओ जिन बस। चला ठीक है भैया, चला तू फिर हम आवत ही, आए? ठीक, ठीक। हाँ। भले भवा जान ना पाएन, हमार चोरी अबहीं पकड़ गयो होत ना, तो हमार एको गति छूटत ना। अम्मा, काहे भौजी के अलग कइ देहे बा तू? अलग कइ देहे ही, 7 बजे सोवे। हाँ। हम अकेले जानत हो, बनाई खाई, हमका रोटी पानी न दे बनाई के, ते तरह हम तो इनका ना कइ पाउब। जा, अब की माफ कर दे। जाए अपन दिहाड़ी करे, वही खाए कमाए। अबकी गलती कइ दीन है, अब तो थोड़ थोड़ गलती होत रहत है। भले होत, हम आपे अकेल रहब, आपे हम बनाउब खाब, आपे रहब। हिनका मुला लेब ना। हमार बहुत गत कइ देहे हैं। कबो रोटी पोइ के हमका खियाई है? सही बात है, भौजी के तनी आदत तनी बेकार है, लेकिन जाए दे। और जब से आई है, जानत हो, कबो हमार सेवा करी, हिनका रोटी वोटी कबो हमका बनाइ खियाई? सही है। चला फिर ठीक है, अब एमो मुँह देखत है, टहरत हियाँ, कुछ खाए पिए के मांगत हियाँ, भौजी ने तो बोला। पहले नाही घासी कोरे के जाती रही, अब जाना आटा त नाही ना मिले में रहती रही ही। हाँ, बोला। का तो जाई फिर रसनवा दे दी? काहे के दई देब्या? काहे के दई देब्या उनका? अरे बहुत मयान है उनका। नाही मयान ना यही। हाँ। वैसे कुछ खाए पिए के ना है ना, ई बरे तेतुआ ओतुआ दे दी कुछ। धरे है भुजाई के उनका बरे? जौन धरे है तू। तू हट गया नहीं तो भाई मारब ना।